यह देखा, यहाँ मजदूरी करता, गिट्टी भरता, कहत रहन चला हमरे साथे पढ़े, पढ़े होता तो कहीं न करे के पड़त। तो का भा, रोज के 350 पावत है, और का चाही? चला हमरे साथे रील बना, तोका रोज के 1000 रुपया देब। चला ठीक है भैया, एका ना करे बासे। चला। मुला हमार एक शर्त यह है। कौन शर्त है भैया? तोका अपने मालिक के काम छोड़े के पड़े और उनका बुरा भला कहे के पड़े। ठीक है भैया, हम कुछ भी चला, करब, ठीक है, चला। चला। बिजली से पतले हमारे पिया। एक सेकंड। का बे मलिकवा करियवा, करेठवा साले कुत्ता। हे मालिक, हे मालिक, वह दा लेबरवा तुका करियवा कह के गरियावत है। भाग सारे भाग, आज बाद कामे में देखाए तो बंदूकिया तोरे गँड़िया में डाल दे। मालिक, तू का निकलबा हमका कमवा से? हम खुद जात ही। तोहार कमाई ना खात ही, जौन बंदूकिया में। मालिक, मालिक, हमका काम चाहिए, काम है, रख ले। ठीक है, समझ गया। सारे नहीं कहीं से। अब एक ठी करिया करिया आ रहा गाँव के, उ साला गरिया चला गा। मालिक, रख ले, हम ना बोलब, कुछ ना बोलब मालिक। जौन का बात तौन कर मालिक। मालिक, एक का सारे काम तुरंत दाग दी। तू का तक बात जाऊ? मालिक, कुछ ना, 250 रुपया लेबै। चल ठीक है, कल काम से कामे पाए। ठीक है मालिक, ठीक। आए जरूर, न दाग दे। करिया तू चुप्पे रहा, मालिक का समझा ले अपने गार्ड का। आराम से पेश आवा कर बे मजदूरन से। है? अरे ससुरा कंजूस है। तेरा कंजूस बे? काम हम ना करे। मालिक कबो देखे रहे हमका कंजूस? ना है, ऐसे ना रही बात एकरे अंदर। तू अब देखे, चोर आ साला ई। अरे यार, मालिक से बिना दिहाड़िया ले चला आए। हाँ? चलिए पहले दिहाड़ी ले बताई। मालिक, हमारा दिहाड़ी हिसाब के ना, हम जाए घरे। ई का करता मालिक यहाँ? मैं वो काम मांगे आया है। हमका कहीं चला रील बना अपनी, ये चला आई काम है पा। हाँ मालिक। झूठ बोलता मालिक ही। ये कहीं हमका करियो काहे तो का। अच्छा। अबे। नहीं मालिक, तो झूठ बोलता मालिक, रास्ता में कहीं समय। लागत है दोनों जने बेटा ऊपर है, बुद्धू बनाया है हमका। का दोनों मिली का? तो चुप रह करियो। रुक बे, रुक, हम बात करते हैं। ते निकल, निकल यहाँ से, भाग। देखा मालिक, हम कहे ना, यही चोरा करतूत अटैक के बेचारे भड़का दी। ये बहुत ईमानदार कुत्ता आई। मालिक, हम कबो गलत ना सका। ना बोले रहे, एक चक्कर में बोले रहे। ठीक है, करियो, गलती हो गई हमसे। वो काम पर रखा। मालिक, हम और अलग कमवा पाए। नहीं, भाग। एक दाग दिखा।